फोन बाजत है कतौ। हेलो, हेलो, आवाज ही नहीं थी। हेलो, ई का बात है? मनोजवा लात करूँ मुँह। फोनवा कहाँ गवा यार? हेलो, हाँ हमार जान, का करतिया हो? अरे हैजा गाड़ू तो आ, लो उड़ी के बिछाई। अरे हमार जान, कहे तो ना बबूला होतिया। आज अगर मिले ना, दोबारा फोनवो ना करे हमरे लगे, ठीक है? कल्लू हमार नंबर मांगत रहे, हम उन्हें बतलाबे, ठीक है? अगर आज ना मिले आया तो। अरे नहीं हमार जान, हम तुरंते आवत ही। हाँ, वही जल्दी आओ, वही पेड़वा के निचवा, खेतवा में जो ना है। मनोजवा, ए मनोजवा, उठ। अरे मनोजवा। का बा यार, सुबह सुबह उठा देते चल यार। मालवा मिलाया, बुलाया, बुलाया, मिले खातिर। चल, चल, जल्दी, चल, चल। चल। अरे यार, इतना सुबेरे सुबेरे जगाए दे, कान कहे का? अरे यार, चला मालवा बुलाए ना यार, ना जा तो हमका लतियउबो करी। हे, हे, रुका तनी। कहाँ ई घोघा के नाईं कूदत जात हा? जात ही खेत घूमे बाबू। खेत घूमे? हाँ। का हो मनोज? हाँ, जात ही खेत देखे बाबू। का हो? खेतवा में तो कुछ है ही नहीं ना। गेहूं घरे चला आवा है, भूसा घरे चला आवा है। का कहे जाता सब खेतवा? अरे जा जी, देखे खेतवा है कि नहीं ना। हैं? खेतवा के लइ जाए यार? अरे जी, देख ही आई। चुप पहले, चला बसंती का चारा भूसा करा, दाना पानी देबे, नहीं तो दूध वूध ना मिले। भाग यहाँ से। अब जा, जा जल्दी से, हम जाते खेत घूमने, जाते हम। जाई हम अपने जानू से मिल के आई, लखत है इन्हें, ये ससुर जी हैं खेते। काम खराब कर देते हैं भाई हम आए। चला धन्नो, चली मिल के आवा जाए। चली जल्दी से मिल के आई। खेतवा में नहीं, बहुत देर से इंतजार करत हई हैं। चलो। ला बसंती रे, खाए ले। का यार ऋतिक, दूधवा कोई नहीं कहीं दिए था? ई दूध दे, मुर्गी का तो हम दूध दिया था। तब फिर बाबू कहे कहने कि कल से दूध ना मिले। अरे यार बाबू अंडवा बेच के दूधवा लावत ही। अच्छा, हम जानते ही नहीं रहे। हाँ, तू कहाँ जानब्या? ई बसंती के चक्कर में यार हमार बियाह ना होए। अगर आज मलवा हमार ना मिला ना, तो का आज पक्का काट के खाई जाबे। आवे दिया बाबू का, आज बताई थे लौंडिया से मिले गा रहे हैं। अरे नहीं बसंती, जिन बताऊ बाबू से, जिन बताऊ। अच्छा ठीक है, दोबारा ना काटे वाटे के नाव जिन लहा, लेकिन हमका। दोबारा ना काटे के नाव ले, चलो। हाँ बसंती मेरी जान। हाँ, हाँ, जा, जा, तो मक्खन जिन लगाओ, जा भाग अपने लौंडिया से मिले, भाग यहाँ से। चला यार मनोज, दनवा का पनिया होइगा, बसंती हरे खाए और चली हम तो नहीं मलवा आज लतियउबो करे, हमका सवेरे गरियाइन है। आवा, जाने? चली जाए। आवा, आवा, चली। खातिर आई जइहा सरसों के खेत में। यार मनोज, आज मजा आ जाए यार, चलती मस्त मिला आज यार, मजा आ जाए। यार ऋतिक, हमहू मलवा एक आठ सेट करा देता है। अरे यार, चला आज रखवाली कइला, अगले दिन ओकर सहेली ने तोरो सेटिंग करा दी भाई। आज चला बस रखवाली कइला, हाँ? ठीक है यार ऋतिक, चला। चला यार, जल्दी मिल के आई यार अब। चला। जानता लेट हो जाए यार। चला। वैसे जानता है, हमार मलवा हमसे बहुत प्यार करत, जानता है नहीं? बहुत। अच्छा यार, हम जानते ही नहीं रहे यार। सही यार, बहुत प्यार करत मलवा हमार। अच्छा। हाँ। ए यार, वो हमार मलवा दिखाता है यार, आओ चली जल्दी जल्दी मनोज। चला जल्दी जल्दी यार, कि तो भाग जी। आज जानता मनोज, हम उनसे आज मिलके पूछ लेबे कि हमसे बियाह करबू कि नहीं, और आए के बाद ना बबुओ से आज पूछ लेबे। अच्छा ठीक है, फिर आज पूछे। वाह दिखावा, वाह हाँ यहाँ। ठीक देखा, वाह बैठी यहाँ है। हाँ यार, हाँ नहीं है। अरे यार, उनके सथुआ लागत केहू और बैठा है का यार? लागत है उनके सहेलियो, ये तोहरो सेटिंग हुई जी यार। आज चलाओ, चल, चल। अरे यार, उ सहेली ना, सहेला लागत यहाँ। का क्या? अरे यार, कौनो लौंडा बैठा है। हाँ यार मनोज, हम कौन लौंडे लागत है। देखा कैसे चपक के बैठी हैं। ना है यार, चपने देला जबरदस्ती करता। हाँ यार मनोज, हमको लागत है कौनो लौंडा है। तू लाठी लावा बस आज। लाओ लाठी, तो इनका बताई थी आज। ले यार, ले। मार साले का आज खोपड़ी फाड़ चा मार। तहार सेटिंग या तुम्हारा, हम अरे मारा यार। तहार सेटिंग या तुम्हारा। का हो जानू? हाँ। बहुत देर तो का इंतजार करे ना आज। इतना देर इंतजार करे पूरा बहन घरे जाए का हमको नहीं। बहुत जल्दी में रहत है यार तू तो। का करी, इतना देरी बैठे बैठे देर होइ गई नाही, अम्मी भाई हमका मरबो करिहैं। अच्छा ठीक है, तनी मुँह ना दिखाई दिया। अरे हटा, मुँह ना, ना दिखाओ। अरे दिखा दिया, कबो नहीं दिखाओ। हाँ? अच्छा ठीक, अच्छा ठीक, दूरी नहीं भागा भाई, दूरी नहीं भागा, कबो कबा तो मिले जावत हूँ। जाए दे, हल्दी नहीं, देर हुई। ठीक है, ठीक है जानू, गुस्सा जिन तू। जानू? जानू तोरे कब्बे भाग गई, तोरे जानू धोखेबाज रही हैं। हाँ यार, पहले देखा साले के अटे जेका मारे ही, देखा, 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 देखा। यार, हम तो बबुए के मार दे यार। लौंडिया के चक्कर में तू तो बाबुन का पेल देहा। भागा जनी, बाबू नहीं तो हमका तो का पेलिया।